गिलास लइके आवा, एका तो सही कर्या, और एका केथा बिना लइके आया है? अबे साले, बिना चखना के नीक लागे, दिमाग खराब करते थे। और का? यार, तोहार दुइ जने के दिमाग खराब है। हमरे गाड़ी के तेल खतम बा है, तेल द्या। ए यार, अब दिमाग खराब करे नहीं। कहो ए साले साहब, तनी सुना। का बा? कहा दी का तो एको भैंस बिचात हो यार, बतावा। का करबे भैंस यार? असल में यार, जौने लड़की से हम बहुत प्यार करत रहे ना, हाँ। उ बगिया में यार ऊपरी पाथे जात रहे, तो वहीं बहाने मिल लेत रहे, बतला लेत रहे। अरे तो का भय अब? यार, उनके बाप भैंसिए बेच देहे। सोचे 10-12 हजार के एकाध भैंस दे दी यार। अरे तो यार, तू उनका भैंस देबे? अरे यार, हियाँ देखता, शाहजहाँ मुमताज के याद में ताजमहल बनवा दे रहे हैं, तो हम बताओ तो 10-12 हजार भैंस ना दे सकित? हाँ, बात तो एकदम 100 टका सही कहत है यार। कतो बिचात हो तो बतावा यार। यार, भैंस। कहो, तोहरे ससुरारी में जौन मुर्राही भैंसिया रही, ओका बेचिहैं? यार, ओका ना बेचिहैं, छेड़ी बिकाती है। बस यार, नहीं कि छेड़ी का करब, का ओकर एड़ी हमका लहसुने में डाले के है? अरे यार, लहसुने उसने में ना डाले के है, ओका अगर लेड़ी जौन आ छते में झुरवाए लेबा लइ जाए ना, हाँ। आ चूल्हा में डाल देबे ना, तो इतना तेज भपका मारे कि तोहार जौन आ बटुई उड़ सकत। सारे नहीं कि बगिया में पाथे जाए के है, बताओ तो हुआँ छते पे डलिहैं, ओकरे छान है ना। हाँ, सही कहत है। चलता ही बात जीजा से फिर बताऊ तो पता लागे का होए। अरे नाही यार, उनके तक जिन पहुँचाया ई बात। काहे का? अरे यार, बताओ तब बिगड़ा जाब, मारा जाब की? कुछ ना होए यार। चला रुका, मऊ चलते ही फिर। चला। कबे हियाँ आओ। ए यार, भयकरा स्टैंड लेके सरयू में कहाँ हिला जात है? अरे यार, जात होइए भैंसी की रिसर्च करे कौनो। बे, ये कौन पढ़ा लिखा है जो रिसर्च करिहैं? आओ चला देखी तो। चला। अब फेमस होइके रहब हम। अब हमार गाना जबकि ट्रेंडिंग में चले एकदम। अरे माई रे। ए, बुझेरी ने की मेटका सेटका हो गई है। अरे मुंगली रे माई मुंगली, अरे दादा बड़ा दर्द होता है। करिहैया के, अरे लागत ये ठंडिया में निपुरिया का रे। ओए होए। तोरे दीदी घोड़ा बैठा है समुद्र किनारे, किटकिट किटकिट घुमाए सारे ने का झांकत किया, तू हियां पिछोरवा आ गया है। अरे दर्द तोहरे होत है, का करे दीदी घुमबिया? सारे नहीं के मूड़ जिन सनकावन हमें मारा जौन हाथ वहीं बेड़ हो जाबू वहीं। सारे नहीं के कान क्या कोने अंतरे झांकत रहती। बताओ तो हम भैंसी की रिसर्च करे गए हैं ये। हियाँ एक वीडियो बनावत है ये। हाँ, तो हमारा गाना ट्रेंडिंग में चले चला है, बताओ तो है, आई कि तू का झांकी ताकी करे है? कुछ न चले, ट्रेंडिंग देखे। हम फेमस होबे, देख ले है। फेमस हो आए हैं वो ये सरिया में। कौन है ते झांका जी बचा लिया तू? भाई ये ना मारब तो भैया, बहुत ज्यादा ना बना कर आई की। चल के गाँव में सबसे बता दीन जाए का? चला। चलता है जीजा, हमहू घरे। ए, जाते ना का, सुबेरे से विदाई के लखत है का तू? अरे यार, घरे जात की बताए दीन जात की जात ही। चला, खाना वाना खाए ले जा। का बनवाए है? शायद आलू सोयाबीन सब्जी बनता है। तब तो यार खाबे करब, चला। चला। बैठा एक बाद 1 घंटा खाना नहीं आवत यार, मूड खराब हो जात। ले खनवा खा। तोका कह रहे हमका चनक सागे के सकपैता बनाई दे करा, पियरक साग बनाई दे करा। ताकि और मोटाए तनी ये। तनी का खियस देख ले, एकरा टठिया में केथक सकपैतवा याद बोले फिर। केथा के आई? चनई के आ। हाँ, हाँ, तो पालकी के बनावे के चाही ना। तोका बस वो कचकचाइन के चाही, कोनो न कोनो बहाना मिलत रहा झगड़ा करे के बस। अबे पहले तो अब चनक कहे ही। अरे पालकी के यार बनावे के चाही यार, चनक साग महेश निकलिए। अब भाई झगड़वा करे के कहाँ से पहिया जान लइहे चनई के आ तो। अब पानी वानी लगबू? जात ही। नहाए हबे ना, ना हाथ धोए पानी हेरत है। मन चंगत कठौती में गंगा, एकर ज्यादा न करा, हाथ धोए लेके बहुत है, समझे? का करे धोबे खा वैसे। ले पनिया। एक लोटा अउ पनिया धइ दे तू। तोरे नखरा बहुत ज्यादा हो जाई, खा जाई जिन खा, समझा कि नहीं? वही बाल्टी में धरा, जाके लइ ले। आई देख ला तोरे दे देखे यार। धोया हा, शुरू करे खा। का शुरू करी यार, कहा सोयाबीन आलू की सब्जी बनी है, बनवाए हा सब पैता। अरे यार, वो कुकुर जुठार दे रहा है, अपने दूसर बनवाए फटाक से। यार, हम सब पैता ना खाए जीजा। भाई, अब खाना आया, खा, और नहीं जान ले, अगर खाना ना खाया तो फिर मैं बाबू बहुत बेकार हाँ, जान ले, एकदम रिश्तेदारी बेकार होइ जाए, लेकिन खाना का दिन खोवा ना करे, चीज जान ले। अरे तो का करी हम, तुहिन तो हमका फंसाया सोयाबीन आलू कह के। अरे तब जवन मिला है तवन खा। हम तो पहले बताए, अगर खाना खोए भाई से मैं बहुत बिगड़ जाइए, फिर इतने सोचिए का होती कि तू हमारे सारे है, एक ना सोचिए फिर। हम तो कहत ही बाबू अगवा बैठा होइए, बतावा सरीवा कहाँ बा, लइ जाई हौदवा में डाल देई। हौदा भैंस तोड़ डाल का, हौदा में डाल तू बतावत है। बड़ा यार अच्छा झंझट में फंसाया तू तो। ओका खा अबे का। इतना मत सकपैता बाढ़ा है, उ बना है खून बाढ़े। हाँ। यार, हमार खाना ना आए का? ये खाना भी ना लगाता है। एक काम करबे? का? यार, हम ना खाब, लैला खाइ लेता यार। दूसरे के हिस्सा खाना हम ना खाई, जूठ होइ चुका है वो। एमन नमक ढेर वलिया उठी है यार। तब ता चर्बी कटे। मूड ना खराब कर, बता देते, समझे कि ना? इतना अच्छा यार सब कहता खाए मन का नमक ढेर रहे। अब ये कहूँ तोरे दीदी के हमको अच्छा ना लागत। का बाबा? दाल यार ढंग के बिनती ना यार, देखा था कंकड़ मिला। वो कंकड़ ना होए, हमका लागत है। का कहबा यार? तहा मकोड़ा वाला दांत टूट गया। अब वहीं इतना बाहर का हम मारा फाट गया वो मूर्छन का वो मातो। जाके पहले दांते की दवाई करावा, दीदी के फालतू बिगड़त रहत है। दांत सब सही है एकदम यार, ग्रेजुएट है एकदम। पढ़ाई करत तो है दंतवा। अरे ग्रेजुएट मतलब सुंदर है यार एकदम। चलते हैं जीजा फिर। चला ठीक है। कहो हे, ओ सड़ुआइया यार, मतलब भैंस लगा लात मार दे रही, का भा आराम हमका? ओका बहुत आवत है यार जीजा। अरे नहीं यार, सासू मत फोन कह रही कहीं कि ये लात मार दे यार, जुहत रही दूध। हमका नहीं पता, तोहका पता है। अबे बाल्टी मारे रही होई ना। होइ सकत होई। चलता है फिर, कब हो गया? चला, हम तो रोजे आवत रहा थोड़े किए। चला ठीक। चल अब तो घूमिए खेते होते। चला। चला, चल। ये चल, एक ही चला, जाऊ वाले खेते। काका देखा था अपने मटरी खेते में बांस गाड़ दीना, तोका कई दिन कहे हमार गाड़ देना है, जौने दिन साँड़ ये सब चरी जाइए गेहूँ। अरे यार, देखा था नवंबर दिसंबर का महीना चलता है, ये तो पुरानी जख्म याद आ जाए तो तू और मूर्छन का बता है। अच्छा, दिसंबर में तो यार बवासीर का ऑपरेशन कराए रहे ना? पगलान है का तू? तो? अरे यार, प्यार वाला माहौल आजकल याद आवत है, तू तो। यार, तब उहे कही हमहू काहे कुछ ना अच्छा लागत है। पता ना यार, ये कान के महीने होत यार, बहुत यार, पता ना यार, चारों तरफ देखा धुंधला धुंधला रहत यार, बड़ा अजीब से याद आवत है यार। के यार फोन करता है? तो सरवा या करता है यार का? अरे अबे हियाँ से जाते तो वहाँ। हेलो। हेलो, हाँ जीजा, कहाँ है? अबहिन हम खेते आई आई हो। के वहात नहीं आ रही बगल? ना है, हम रमेश आई, का बतावा? एक काम करा, एक ही गिलास ले, हाँ। गाड़ी से खट्ट से आवा तू। कभी मार्केट में कोनो गाड़ी नहीं आए का खट्ट से? अबे गाड़ी ले खट्ट कहा था तो तोहको और सुना, का कोनो बात है का बे? ना ही कोनो बात ना है ना, बस आवत बताई जल्दी। कहाँ बाटे तू? अरे ये नहीं माझी खेतवा के लगा यार। चला ठीक है, रखा, ठीक है, तुरंत पहुँचा दे, चला। आवा। एक काम करा। का? तू यार जा लैला, चखना लैला, नमकीन लैला, ठीक है? हाँ। और हम घरे से गाड़ी ले आवत ही। चला ठीक है, पैसो लाव दे। अरे अपने लगे लैला यार। इहे कह के यार पता ना कैदा सामान मंगाए है, एको रुपये देते नहीं। इकट्ठा लैला, जोड़े रहा सब। थोड़ थोड़ दे ना पहुँचे, इकट्ठा देवे, बतावत है। अरे यार, वो गिलास यार मंगाई लखा था यार, तू और नौटंकी ही में करे यार। ये तो ढेर दिन बाद आज मिला था है तो। हाँ, जात ही। हाँ, जा जल्दी चला, जल्दी चला यार, जल्दी चला। आज हमका लागत के वो मिल गया है पहचानी तगड़ा वाले। अरे दौड़ गया बा यार। रखा, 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 रखा। खोले खुला, खुला है। 40 रुपये भा है। अरे चला, तू तो 40 रुपया मारे है। लौंडा लखत है यार, तुम आज मूड बन जाई। आ गया जीजा? आ गए। लावा द्या खोली। अरे तो यहीं बीच रोडवे पे। अरे तो का भा हियाँ यार? अरे यार, चार मनई आवत जात हैं, बेइज्जती होई हियाँ की। अउ का, कतो किनारे चला यार। केथा किनारे यार, अउ केथा बेइज्जती होए? एक काम करा भाई, हाँ ला चाबी। अगर हमार नाम आए तो कोनो बता दे कि हमका सुने के नहीं चाहिए कोनो बात। केथक तोहार नाम आए? ससुर नाती ही करत हन ते। ले। चला, खोला। ई का होए यार? ए सारे नहीं के तुहिन त कहा जीजा जल्दी गिलास लेके आवा। हाँ, गिलास लेके आवा, एका तो सही कर्या। और एका केथा बिना लेके आया हा? अबे साले, बिना चखना के नीक लागे, दिमाग खराब करते थे। और का? यार, तोहार दुइ जने के दिमाग खराब है। हमरे गाड़ी के तेल खतम बा है, तेल द्या। ए यार, अब दिमाग खराब करे नहीं। अब माँ मोर सनकायन सारे नहीं के, अब तोरेन दीदी का उल्टा सीधा हम सुनाउब सारे नहीं के। अरे यार, पहिले बात समझा करा तब आवा करा। अब एका सब लादे यार, तू हूँ जहाँ ले होबे का सोचे होई। सर, तू तो सारे नहीं के कहा था, जीजा का होती गाड़ी उठावा, खट्टा दे गिलास लेके आवा। हाँ, तो गिलास लेके आवा, मतलब अपने गड़िया से तेलवा निकाल के हमका दे दा जाई। ऐसे न हाँ बात बतौते हैं हमका यार, कतो मिल गया है का हम तू? तू है बात करे। ए ससुर नहीं किया यार, देखा धरा, देखा इनका ससुर तेल सेल देखा दिया यार। पता नहीं काहे स्टार्ट ना होती है यार ई। अरे पैसा खर्चा करा दिया फालतू है हमारे। स्टार्ट ना होता है? हाँ यार। हटा देखी तो। कहो। हाँ। मेहरारू सफाई बहुत करत है, अब पलक में ना कार्बन जमा के सफाई ना कर सकते? इहुम कार्बन जमत है यार? ना है, बतावत है ना, कार्बन है में भरा है। मोरचहवा या ना हो? हाँ यार। अब कार्बन और कैसे होत? कार्बन दुई प्रकार होत है। ले देखा, मेहरारू तो चमकाए रहत है, ससुरारी गाड़ी पाई गई, इज्जते ना कौनो। हाँ यार। अब इस तरह फोन करके बताए जी, हमका उल्टा सीधा हम बताए देते ही। का हम बताए रहे, चलो ठीक है, जात ही हम। जा। चलो, चलिए। चबिया चलो। बे, चबिया। चबिया हमरे पास है, ले। कहो, कहा तही? हाँ, का भा? अपने गाँव जौन प्रेमा था, उनसे बहुत जमत का? ए, ले, साथे पढ़त रहे, जमे नौसी का भा? उन्हें जौन अनारकली है, कह देते यार, उन्हें से बात कराए देते हैं। अनारकली साथे का भा बे? अरे, ये सब बाद में तब कह दे यार, बात करा दे। हेलो। हाँ अखिलेश भाई। प्रेम भाई, कहाँ घरे है? हाँ, घर आई। तई उन्हें अनारकली से बात कराई दे यार। का बतिया है? अरे यार, जल्दी बात करो, बताई। अच्छा, चला ठीक है, लाइन पे रहा, बात करावत है। ठीक है। का भा, होई बात? बैठा, बैठा, बैठा जल्दी। का बा, का बा? अरे बैठ बे जल्दी, समय ना। अरे यार, यही बताए थे। कहा थी सुना हो? हाँ। का करे यार, हियाँ तू आया 3 किलोमीटर दूर चल के? तो ओका बात करे के है कि नहीं? हाँ, बात करे के है। हाँ, तो का गचर गचर जिन करा, लाइन पे आवा। चला। यार, उठाओ तो ना इन्हें। हेलो। हाँ, अखिलेश भाई, इतना देर से फोनवा करते, काहे फोनवा ना उठावत हा? अरे यार, एक दाएं कहा लाइन पे रहा। हाँ, कौने लाइन पे आहा? यार, लाइनिये तो ही, जौने गड़िया उड़िया आवत जात है। अरे यार, एकदम पगले है का? तोहका कहे फोनवा पे लाइन ये बना रहा। को हेमा कौन लाइन होत हो? हेमा कौन लाइन होत? कहा थे पढ़े बहुत ही, साथे पढ़े ही। अरे तो चौथे पाँचवें तक पढ़े रहे हैं, ओकरे बाद हम स्कूले ना गए हैं। फोनवा में कहत रहा, मतलब लाइन पे रहा यार। अच्छा, फोनवा में कहत रहा का लाइन पे रहा क्या? और का, तोहका फोनवा पे कहे। बे, तो भला का 3 किलोमीटर फालतू के दौड़ा दे हमका तू। तो का भा, हाँ? हाँ, ना गए हो, पियरा पेरावे। पियरा पेरावे गए हो? बे यार, तू एकदम पागल है यार, तोरे साथे रहे बेकार है। चला ठीक है, रखा। का बेकार है? ऐसे कौनो ट्रेन है भाई, तो देख झोंक दे, हो जाबे सही। ओनहु ससुर कहन लाइन पे रहा, हम का जाने का होते, हियाँ रहे के बात हो जाए। यार बताओ, इतना दूर हमका लिए के चला है हियाँ, अब पूछत रहे हुआँ तो बताए ना पउबे। अरे यार, चला यार, तू जताई, मूड खराब करे यहाँ है और।